Namaste devotees. Lord Nandi is the Vahana of Lord Shiva. In this video, let's listen to Lord Nandikeshwara powerful and rare mantra. By listening to this Lord Nandikeshwara mantra, blessings of both Lord Shiva and Lord Chandra will be obtained. Unfortunate events will be prevented from coming into the life of devotees. Mental tensions will be destroyed, death will be prevented, and diseases will be cured. Before listening to the mantra, if you are new to the channel, subscribe the channel, press the nearby bell icon and select all option. Also comment as Om Nandikeshwaraya Namaha. हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम्
हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम्
विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं
प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं
भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम्
हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम्
विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यं भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठं
प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम् हिमादौ निवासं स्फुरच्चन्द्रचूडम् विभूतिं दधानं महानीलकण्ठम् प्रभुं दिग्भुजं शूलटङ्कायुधाढ्यम् भजे नन्दिकेशदारिद्रार्तिनाशम्